घूमे दुनिया, हमका तुका प्यार न कर दे। कस बे, गावत ही गरियावत है। गर्लफ्रेंड बिना जिंदगी में कोनो मतलब नहीं जिंदगी। चला, अबकी दड़ैला बीर बाबा का आशीर्वाद रही तो वैलेंटाइन डे पे गर्लफ्रेंड बनाए के रहबे। और ओका हमरा इज्जत धराई, खवाउब ना कहवा के चाट, फूल के गदगद हो जाए। चला देखा का होत है। कस बे? का बे? बहलावे लगस का? अकेले अकेले पता नहीं का बकत है। का बा? तोका कहाँ कहाँ नहीं ढूंढे बे हम? पलटू अक्टी बिल्ली लगे, भदैली के मरथी ले लगे। का नाम रहो के? हाँ, खोज के लेने खेते में। सकल तोका ढूंढ के आवत है, फोन तोरे के पास करत है, फोनो नहीं लागत है तोहार। यार, हमका लागत भाई कि गर्लफ्रेंड के बिना जिंदगी में कोनो मजा नहीं ना, और सिंगल होई बड़ी कोनो सजा नहीं ना। बक सारे, हमार माना तो लौंडियाबाजी के चक्कर छोड़ा, अपने जिंदगी का अच्छे रास्ते पे मोड़ा। लौंडिया में कुछ नहीं रखा, अगर पकड़ा गया ना तो पेला जाबे पक्का। चूतिया से करे बैलनी, ज्यादा ज्ञान ना पेला। अबकी हम करब बहुत बड़ा खेला, लौंडिया पटाउब और घुमाउब ओका मेला। और साला दूर कर जिंदगी में अकेलेपन के झमेला। मरा सारे, हम जात ही जाए घरे। और हाँ, हमार काम रहा तुका समझाउब, और तुका तो लग गया ना, हम तुका लान ना बचाउब। ठीक ठीक सारे, ज्ञान बांटे आई जात है। चार पैसा कमाए का लागे, पूरा लाट गौंडा बन गया है। सुहाग रात है, घूंघट उठा रहा हूँ मैं, सिमट रही। का भवा बे? गुलाबा तोड़े यार, काहे गरमात है इतना यार? पगलाए का एकदम से? का भवा बे? सुबेर सुबेर इनके ऊपर गरमान हस। अरे यार, गुलाब का तोड़ ले, गारी बकत हाँ यार, इनका आज मारब हम। छोड़ बे, तू एक ठी फूले खातिर लड़त है, चल। अरे नहीं, इनका मारब आज हम। अब हम इनको माफ कर देता है, लेकिन दोबारा आओ तो पूछ के आओ। बहुत जोर से मार। यही तो हम नहीं छुड़ाओगे तुझे। कर्रा आदमी है भाई। बता फिर नहीं। यार, बड़ा घसीट के मारे सारे यार। ए, रुक, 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 कहाँ बे? देखी, अबे ऊपर दिया भाई तो। सही बताओ। कसम भगवान से यार। थोड़ा यार गुलाबत पाइन का है। हाँ, तो गुलाब के साथे साथे निशानो मिल गया। तू हो यार चूतिया वाली बात कर रहे थे यार कबो कभार। अरे यार गुलाब मिल गया है, कौन लड़की वड़की हेरा, प्रपोज करा जाए का? हेरा है, कहूँ देखा तो कहूँ आसपास हुए। कौनो भी काली गोर जाए ऐसे हुए, हेर डाव बस केवल। हे, वाह, देख, देख, देख। वाह, इंजन वाला के देख, वाह, बैठी है। हाँ, जो दुपट्टा ओढ़े है, लड़किन तो है। अरे, लड़की नहीं का, लड़का दुपट्टा ओढ़ के बैठी का यार? हाँ, बस वही तो है। चलाओ, देखो, चूतिए रह जावे। चला, यार, जल्दी चला, प्रपोज करो। चल, चल, चल। रुक, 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 रुक। एक बात बताओ, गर्लफ्रेंड बनावे तो चल देहे हस, प्रपोज उरपोज करे आवत कि नहीं? गर्लफ्रेंड समझेगा तू हमका? कब? रात भर यूट्यूब पे गर्लफ्रेंड बनावा के रामबाण इलाज देखे यही। अब इनका जुबिन नौटियाल गाना सुनाउबे, वो देसी भाषा में। फूल कचौड़ी हो जाए, देख ले तू। जा, का पता पटिन जाए। शुभ बोला कर, पट जाइए, और ना पटी। हमका मारा ना कर, हम तुका बता दीजिए, जा फर्जी, जा, जा पटाओ। अब लई चली तुहका तराइन के गाँव मा, घूमे दुनिया, हमका तुका प्यार न कर दे। कस बे, गावत ही गरियावत है। जयकारा काहे लगात रहे बे? सर दुपट्टा कहाँ बैठे रहे बे? हम अपने खेते में बैठे, समझे कि नहीं? चला सारे, नहीं मार खाबे तू भाई, हट सारे यहाँ से। चल यार, सर पूरा चक्कर में मुंह पे ले है यार तू। यार पूरा दिन खराब है आज हमारे यार। देखा था यार, गुलाब तोड़े चक्कर में सुने गारी और खाए मार, लेकिन मिलिस नहीं एको लौंडिया, और मिलबे तो निकल गया लौंडा सार। तो गरियउबे भा, लेकिन अभी गुलबो गरियावत होई कि कौनो सारे अखंड रणुआ के हाथे लग गए ही। किस्मते फूटी है एकदम से यार। हेरा यार, कौन लड़की भाई, मजा नहीं आवता है। देखा जाता, देख गुलबो का हालत हुई गई है बे। झुराई गा सारे एकदम। जल्दी हेरा भाई, नहीं तो का करबे। यही झील पे एक से एक लौंडिया होती। ए बे, वाह, लड़किन तो है ना यार। और लड़की नहीं है भाई, देखे हम तुमको कहे रहे ना। सही कह रहे झील पे लौंडिया मिला थी। पक्का लड़की नहीं यार, देख सूट पहने हुए हैं हरे। 100% लड़की है। चलाओ यार, प्रपोज, लाओ गुलाब साइड लाओ, चल जल्दी। जा यार, हम जा। चूतिया का, चल, डरा भाई। अरे यार, यार, दूरी खड़ा रहे। मार वार खाए। दूरी खड़ा रहे, डरा भाई। I'm fast as fuck, boy. Still fast as fuck, boy. I love you मेरी जान। हमार गुलाबे के झुरान दिखाता है, दिल एकदम हरियर है। एक लाई ले। लागत है मान गए है भाई, गुलाब गुलाब लइ ले है। और तो लइ गए। No, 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 no. हम पीछे खड़ा यार, तू अकेले निपटा भाई। ये मौका दे दे। तोहार माटी दे दे, तोहार हिम्मत कैसे हमको प्रपोज करे के? हमार पहले से बॉयफ्रेंड है। रुका, ओको बुलाओ दे। जिमुर्ता, यहाँ हमका एक लौंडा छेड़ता है। ई तोहर बॉयफ्रेंड काला कलूटा। अरे यार, देखत हो? कितना कलुआ है यार ये तो। ई लागत है कहावत नहीं बनी ऊ, शकल ना सूरत नाम शिव मूरत, यही के लिए बनी है। धन्य रह तू। धन्य। इनसे बढ़िया तो हमके पटा ले होती यार। वाह रे। काला कलूटा बोले, तोहार हिम्मत कैसे भई? जानत महीने में कितना कमाती? सिमुरता, बता है का? सीएनसी ऑपरेटर ही, 9500 हमार तनख्वाह है, ओवर टाइम और संडे मिलाए 15,000 हो जाते, पीएफ अलग से कटाता है। देखा था सर, प्राइवेट नौकरी कितनी वैल्यू है, सरकारी वगैरह तो मिलत नहीं ना। अब तुमको कहा था ना काम धाम कइ ल्या, लेकिन तोहार गाँड़ फूली है वैलेंटाइन डे मनावे का। करवाए है ना बेइज्जती। चल तुका लगवा दी कतौ काम वाम। चलो ठीक है, लगवा दे हमार कमवा यार, कतहूँ कोनो चला, काम। लगवा देबे, हम तो तुको पहले से कहत ही। टिकट निकलवाई बेल? यार, लेकिन ये बताओ पहले, हमारा लड़की वड़की रहत कि नहीं? सारे तू कभो ना सुधरबे। तू कल जाके हुआँ बेइज्जती करवाओ का अपन? समझता नहीं यार तू, हम मतलब ही नहीं रहने यार सचिन भाई।